बेटी? हमको बहुत मारे ना। काहे बिना का? बच्ची, बनाओ रच के दुई बीरा हम आउक दे रे। अरे बाप रे, बढ़ाई बनाए। ऐसा लगत बाऊ ना, जैसे कोल्हू पेर के आवत है, खेत ओत गोड़ के आवत है, एकदम थकाई रहत है हरदम। अरे का बताई, करिहइयाँ सरवा ई समझ ना, एकदम नसिया ही खड़ी होइ जात है। अरे तोहार नस अब न खड़ा होत कब होए? एक बहाना है, जौन पतोह तोहार जौन मालिश करे तेल लगा लगाए। अरे सार, तू तो हमेशा तोहे बहाना सूझत रहत है, कौनो बात होत है। बात होत है। ये कहा था ही? हाँ। रहे है जौन बगैचवा में, बहनी फोन लगाए रही है, बतिया भी कहत रहे, वहाँ फिर फोन उन करे। हाँ, और ये कहा था ही? हाँ। बजरिया गया, तेलवा लेके आया? अरे, तोहार सब रोज तेलवा ही घटा रहत है। तब खा लिया, रोज तो फ्राई करवावत है। तू सबे ना खाता है? हैं? ला, ला। उठता ना, फोनवा। हाँ, ला, उठ गया, ला। हेलो। हाँ, बेटी। बाबू पालागी। खुश रह, कैसे रहा था बहनी? हाँ? का होई? अरे बाबू, का बताई, हमार बुढ़ऊ और हमार आदमिया कुल मिल के बहुत मारे हैं हमें। मारे हा? हाँ। वो काहे रे? हाँ, खाना भी दा। अरे सारे ओन्ने एकदम छुछुबानर होइ गए हैं, का खाना बिना मारत है? हाँ, एक रोटी कम होइ गए रहा, वही बिना मारे ना। अरे, तो कल बनाई ले, एक रोटी कम होइ गई रहत, के नहीं देत के मरही ओके। बाऊ, हमके कहा देन ते अपने भाग जो नैहरे, हम लियाए का आवतन पहुँचाओ, बिदा बतावा हम कहाँ जाई? के लियाए का आवता? वही पिंटुआ के पापा। आवा दे, आवा दो ना, हम पिंटुआ के पापा के चिंटुआ बना देबी। हाँ। जवन रगड़ा रगड़ा भूसा फेंक देही गाड़ी से। लइकवन के ले ले हवन, हमके लइके आवत हन। नाहीं तो कहि दे के, हाँ, हाँ, हम कुलिन के लिया जा। नाहीं, ना छोड़त हवन ना, बुढ़ऊ लेके चल गला ना, का दन तई जो। अच्छा, कहा था ना तोरा, तो आ जाही हो ना, ऊ घिसान घिसब, ऊ घिसान घिसब ना, जिंदगी भर के लिए चिक्कन होइ जाही एकदम। ए बाबू। घिसत है, हाँ? तोरे जीजा के। का होइ गया? अरे, वो देखत ना, मारत हन बिट्टी के। काहे बिना मारत हन? काम धंधा न करिहे, केहू घरे जराहिन का सूत के खियइहे? ना, अरे, नाई, नाई बाबू, हमें ना हर एक रोटी कम होइगा, वही बिना मारे रहे ना, आई कहा देन हम गाड़ी पकड़ा देते तो अकेले चल जो। कह देना है, अकेले ना आवे के, ओने लिया के आऊ। नाई बाबू, अइहे ना तो यहू मार करिहे, हमें मरिए तो हम अकेले आवत है ला। अरे, वो कैसे मरी है, ओना तो हम बताए देना, आवे तो आवे, लेकिन ओना के साथ तो हम एकदम हाँ। कह देबो नहीं मार मारी का। ठीक है बाबू, रखा दिला ना, हम आवत है ला। ठीक है, ठीक है, आवे। हाँ। हाँ। अरे, ये सारे ताऊ। का कमी होइ गया उन्हें? अबल बाबू। हैं? का कमी होइ गया? देख रे, कटी के का? हाँ, कट गया। का भयल बतावा? अरे, ऊ मारा था, टाइम के खाना ना बना रहा, कहा देख रोटी कम पड़ी तो मारा था। जब 12 बजे यहीं सुतत आनी, लड़त रानी, तो ससुरे का ठेकान लगी, बतावा? उनका लोलवा तेज है ने, लोलवा ना चलाला, करतबवा चलाला, नैहर ना ह, ससुराल ह। इहू आवत हिन त जौनो भिड़ाए रहत हिन हरदम। कतौ जौनो हमरे मेहरारू के जौनो तोहन लहठा लगाइए, खाली झगड़ा लगावे नहीं हुआ के। आवे त का करे का, जैसे हमने खाती वैसे वो खायन दो रोटी। अरे खाए वाली बतिया ना, खइहे कम ना होइ जाए, लेकिन जौन झगड़वा लगावत हिन, बाबू हो, आदतिया ना छूटी। बाबू हमें तेल लगावे के ना देथिन, बाबू हमार जूरा ना देथिन, बाबू हमें क्लिप ना देथिन, कुल तो तोहे हरदम झगड़ा लगा रहे थे। अरे सार ना मिलत हो तब कहा था। ना मिलत। पहुँचा दे तब वही कुल, का करे आवत हिन। तू दूनो परानी चाहता ना कि हमार बिटिया आवे दो चार दिन हफ्ता के लिए। अरे बाबू, हम खूब चाहते कि तोहार बिटिया आवे, ठीक है बाबू, समझ में आयल कि नहीं? एक दिन तनिस खाना का ज्यादा बन गया, भैंसी के डाले के हमार मेहरारू तोसे कितना लटका लगा दे। बांस उठौले रहने कब देही। कि खाना नुकसान का, इतना ढेर ढेर के बनावत बा। काहे के बनावत है तुम, हैं? काहे के बनावत है कि मनई न खाए, भैंस गोरू खाए? तो का करे? घर जाए सार 1 किलो तो लियाइबे ना, चार गाँव जइबा जनाए आइबा, कमरे घर में कुछ बा ना। बुढ़वा खाए भी सतावत। ठीक हवे, तब आवत बाबू। हाँ। तब एक काम करा हो, का? बैग वैग भर ला, हाँ। चलाओ चली तो हम लोग घूमिए तो ससुरारी। हाँ, सही बात है। आवत हैं जब तलक रहिए, तब तलक हमने जाते ससुरारी घूमिए आवत हम। कैसन रे? अरे वो आज झगड़ा होबे करे। उनके आवत ही ना बैदा, और जब फेंकू बोलौले रहने, मशीन चालू करके बजा। हाँ, उनका भराई करे का हम भराई करे का खेते में। अबे द बिटिया का, अबे द बिटिया, बहिने नहीं है ना। लेकिन तोने कतौ जाब। नहीं बाबू, जा तू, जा। हाँ। हाँ, हाँ, जा। कतौ ना जाए का? कतौ ना। अरे जा, तोहरे मरे के बाद जा, कतौ न जा। इकट्ठे निपटाए के। हाँ, इकट्ठे जाब हम, जा। जा। हाँ। हाँ, जा, जा। जा, मशीन चालू करो, जा। अरे। जितना कमात हन भराई में ना, एको रुपया देते नाहीं। उनके तो पहिले अवै दने, लात खाए के आवत हिन, हम्मे तो मरवावत तानी अपने बाऊ से ने, उनकर 10 दिन रहब एकदम हराम ना कइ देली ने, तू कहानी का, एक काम ना करब, सुतब तान के, अब कुल काम करवाई, देखिए। हाँ, त एको काम जिन कर, तहू हम बोले न जाब, हाँ, कुछ न बोला। हाँ, बहुत ना, एक समय रहा उनका राज रहा ने, अमय हूँ पहिले हमरी किहन, अबे ते दा, अबे प्यार से पेश आए, पहिले अबे ते दा, एक काम करा, तू जाता ने, तनकी, का बोल जाला कि तू ठेलवा पर, उ ठेला आयल हवे, हाँ। तनकी से जाता नमकीन ले ले, तो हम तनी लेटल ही ने, उनके आवे दा। नमकीन ले खाबू? हाँ, नमकीन खाब जा। देख ले रोड अबे। आवे दा, आवे दा, आवे दा बेटी, आवे। जाते हम आवत ही ना। आवे दा, जा। आवा तू, हम आई है कि तो ही, तू पहिले आवा तो बताई तू, हम एक काम करी, लेट जाए, जब ले उ आई देख जाए, ऐसे काम हम छिटका ले, बर्तन सर्तन न माजब। आवा।